थकी जाबे हम। चला, एक ठोरे भाई हमारा बा। बिना सगरा भूसा ढोआए लेहे, तहिका त हम जाए ना देब, चाहे जवन होइ जाए। हम कही तिहान उतरियो भगवती काटो, चला भूसवा ढोए ली। तुका सुनाई ना पड़ता है? पेड़ फान के बैठा है। वो अकेल भूसवा चलाए, उतरियो ना, हमार मूड ना खराब करो, बताइ देती हम। हम भूसा ना ढोवे जाबे, खजुआत है उ। और कब्बो भूसा ढोए रहे ना कि आजे भूसा ढोवे जाबे। केहू अमीरे घरे जनम लेहे होत्या, तुहे खेते में मेढ़े काम ना करे के पड़ते। कबो गर्दम काम ना किहे हैं। आ किहे हुआ चाहे ना किहे हुआ, चलो करो। कही तिहान उतारी आओ। हम ना ढोब, कही तान हमें खजुआत है। कबो ढोए ना है ना, भूसा उसा ढोवे ना जाबे। कही तिहान नीचे उतरि आओ, उतरि आओ नहीं जाने रहो, फिर बता दीत है। ये कटहरवा तोड़ के ना मुँह में तोरा होर दिए। उतरी तान। पेड़ फान के बैठा है। हुआँ ना नेवरिया, हियाँ आऊ। चल देव चुप्पे मार के खेते, भूसा ढोवे। हम कही ता ना, हम जाबे ना, हमरे खजुआत है। अकेले हम कैसे भूसा ढोब ओतना, बताओ? ढोए लेबू। आ तो? हम ना ढोए पउबे। काहे मार दियो? जो कही ता ना भूसा ना ढोए जाबे। अबहीं तो कम लतिया हैं तुम्हें। अगर हम आए गए ना, तो अब की डंडा डंडा लइके ना तोहार गलवा लाल कर देन तो बतायो तू। भूसा ना ढोवे जइहैं, भगवती काटू। जो कही तान कि हम भूसा न ढोऊ, तब वो हमें का जबरदस्ती हमसे भूसा ढोवा जाती है। आज दे देबे खरिया खइहैं ये। कौन इनका काम करे के नहीं मन कहत ना। हम अकेल कहाँ तक मर जाई? घरे घरे घूमे कहि दिया, खेते से माने नाहीं कि चला किंचा देख सुनिया में भूसा ढोवाए लिए। आज तो हम भूसा ढोए के धाई दिया पाए, जौन ढोए पाउब थोर बहुत, नाहीं तो गोरू बछरू हमहू न राखब। ई भगवती काटा कहूँ खेते से माने छुअत ना, ऐसे काटे कहें तो नहीं काटे आवा, कहीं घाम हुआ तो बहुत जोर। और जो खेते में कटाए लेन, दमाए लेन कौनो खान, तो भूसा ही हज्जे काटे ढोए नहीं आवा। कहाँ ले करी हम? घरे करी, बहिरे करी, तबो न टहल चुके बरी जाए। अब देखा ता भगवती काटे के, यह का दमाए रहन है, और यह हमार राई निकरी रही थोरक, धाई दे रहन, कहे न का भगवती काटे के घरे उठा ले चलिस, यहू का नहीं लई गवा, फूका परी जाए। रमवा के मर्जी, इतना जोर घाम होत है, कैसे भूसा भरी, कैसे काव करी हम। लाओ जल्दी जल्दी भूसा भर के धयाई, संझा के सौकेरे नौता जाए के बाटे, नहीं तो हमार गैया काऊ खाए, भूसा न भरा रहे तो। एक तो इतना जोर के घाम बाय भाई, हम काऊ करे मनई। खेती बाड़ी, गाय बछरू सब देखे के पड़त है, नौता हकारी सब। एक तो हियाँ कहूँ देखायु ना पड़त बा कि वसे कह दी कि भैया तनी हाथ लगा दे, उठ जाए, उठवाए ली वसे। केहू ना देखात बा सामान में, बताओ। अब की अमवा काहे नहीं बौरा? हर सलिया तो खूब चाँप के बौरत रहा, अब की काहे नहीं बौरा? बहुत तेज घाम होत है। ई कोमलिया है। काव करतिया है हुआँ बैठ के? तो अकेले आई बा। बहुत दिन से ताड़त रहन, आज मिल गया है अकेले। अरे कोमल, काव करतिया हो? भूसा भरित रहन गइया के ताईं। अरे तो तू ही रही भरे का? अब आए गा हो तो उठवाए देहो जरूर। अरे तू उठवाओ, बात का कहती हो? अरे लाओ भराई दी। बोरिया लाई हो, कब ना है? हाँ, एक ठो और बोरिया लेके आई है। लाओ, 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 लाओ। लाओ, पहले इमे भर ली, फिर कई वाले में भर पाए। अच्छा, अच्छा। अरे, बहुत गर्दा उड़त है। तू अन्ना से चली आयु, गर्दा परे तू करिया होई जाबू। तो काउ करी? तू बगलाओ, हम भर दीता। अरे, रहाई दियो, हम इतना ना करो, हम भर लेब। हाँ? भर लेब, रहाई दियो। तुम्हें चाहे बढ़िया बैठ के हुआँ लाली लिपस्टिक लगा के बैठो, सजो संवरो, हियाँ आई हो तू भूसा भरे इतनी धूप में। तो कमवा के करे हमरे घर के फिर? हमका बताए दीन करो। काहे, तोरे घरे कोनो काम ना ना का? नाही, जैसे गाँव के आवारा कुकुरवे घूमा करत ही ना, वही हाल हमारी है। हमें कौनो काम ना है ना। मतलब बहल्ले बाटे एकदम। अरे बहल्ला नहीं, मतलब तोहार हेल्प करता है, आएगा तो हम बहल्ला बाटेन। नाही, हमरे कहे के मतलब ही ना है ना। चलो बढ़िया, भले करे चलायो। हाँ, वैसे ना पूरे मोहल्ला में तुहें लप्पू झन्ना देखात हूँ मैं, तोहार तारीफ होत है पूरे मोहल्ला में। सही में? अरे एकदम, कौनो बात आवत ही होत है, कोमलिया सबसे नीकी है पूरे मोहल्ला में ना। हाँ। ओहो। कितने जोर हवा चलत है, बताओ। हाँ, इधर, इधर आ जाओ, नहीं तो गर्दा पड़ी। होई गा भूसवा? हाँ, होई गा। उठवाए दो, बस ले जाई। लावा, को भर लीन जाए। पहले एका ले जाई, धै आई। अरे अब्बे हम एक बारिया उठाई लेबे, एक बारिया तू उठाई लिहो। अच्छा, ठीक है। हाँ, एका बगल कइ दियो, दूसरा लाओ भर लीन जाए। तू बैठो खाली बस, तू खाली बोले जाओ बस। हाँ, ठीक। बैठो, बैठो। अभी बताओ। अब ठीक है, तोर मेहररुआ ठीक है? हाँ, वो ठीक ही है। भाई, मेहररुआ बहुत घमंडिन बा। नहीं तो? नाही, देखिन के लागत है। हमें लागत तुम्हें डरा धमका के रखत हुए वो। तू सही कहती हो, घमंडिन तो हइये बाय। और पूरे दुनिया में तुम्हें वही लड़की मिली रही ब्याह करे, और कोनो मिली नहीं रही हुई है। यही चीजिया तो हमहू सोची, लेकिन करमवा में लिखी रही का आदमी कहाँ से। अब देखो तुम्हें सब कितनी नीकी हो नहीं। अच्छा, वैसे अपन करमवा कहाँ से लिखवाए का और है? दर्जी से कि स्कूले में लिखवाए के और हो? हमें तो पता नहीं कानी कहाँ लिख गया हमारा करमवा। हे, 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 कोमल है। अरे हम कहाँ वो परसों कहाँ गए रहे लखनऊ? सुने न लखनऊ गए रहे। लुलु मॉल घूमे गए रहे। वैसे हम तुम्हें देखी तो ना है ना, तो वही दिन हमसे खाना नहीं हजम होते। हम तुम्हें मुहाई थे। बड़े आए मुहाए वाले। आए के भराए देहे होते, तो का कर इतना झंझटवा झेले के पड़ता है? ई भगवती काटा कहूँ एकर हाथ नहीं बूड़त है, कहूँ किंचब हाथ बूड़ी जाए, कहाँ ले करी हम? अब की कह दिया बुढ़ऊ से कि जितना गाय गोरू राखे हैं, सब बेच दिए, हमरे बस के नहीं ना। बज्जर के घाम तपत है, कहाँ ले ढोए डारी हम? अरे बहुत घाम है। जाई पेड़वा के लगा सुत्ताइ ली तो जाई। इतना गरू है, का बताई, पता ही नहीं। अबहीं की घंची पेड़ के तरे आराम मिला। अरे राम। हो देखा, एक ठी और कौन भरत है भूसवा। हम तो जाने हमहिन दुपहरिया में आई है घाम में भरे। दो जने बेचारे, वही में हमारी खानी वनहु तड़पड़ात है। अरे फूका परी जाए, आई होती संझा के भर लइ गई होती। अरे हमारे तो रहा नहीं, गोरू खवावे ताई है जौनी हम कहा लाओ भर के धई दी। लेकिन यही तना बा कि बेचारा साथे बा ओके मनसेधू भराए दिए तहाय आपन, हमरे साथे तो हमार भगवती काटा वनाबे नहीं भवा। ओकरे गर्दा परत है। कम से कम भराइ दिए त बेचारे अपन दोनों जने, दोनों परानी खुशी से हैं और दोनों परानी एक एक ठो लइ लिहे, दुइ बोरिया भरे हैं। हमरे वहाँ होते तो हमहू दुइ जने एक टाइम दुइ ठौर चली जात है, लेकिन के कहै, ओके तो हैजा भगौती काटे के तो हम कहत है गर्दवे परि जात है। वाह, केतना अच्छी हवा चलत बा। जुड़ाइ लेब तो भाई जाब घरे। कोमल, तो तोहार तो हम उठाइ देबे, लेकिन हमार कैसे बोरिया उठउबू? रुको, रुको, एक मिनट, ये केने भौजी देखाती, हमका आवाज लगाइ के बुलाई थी। हाँ, गोहराओ तो। ए भौजी। हमें गोहरावतिया बहिनी? आई थी, तनी हमार भूसा उठवाइ देती तो। आई थी हन, आई थी हन, उठवाइ देती हन। कौन हम गर्दा से नहीं डराइत, हम तो भूसा भर के आई थी हन, उठवाइ देती हन। हम अपन उठाइ लेबे, तोहार ज्यादा भारी बा, उनसे कह दे उठाइ देही। ठीक है, ठीक है। बहुत वजन होइगा है। हाँ, उ तो भारी होइन जे ना, भरा बा पूरा। भर लिहो पूरा हचक के तो का हुए? हाथ रन थोरे थोर भरो। पकड़, पकड़। कतना वजन भूसावा है। बहिनी, उठा लो तू तो। हम उठा ले, इनका उठा लेते हो, भौजी। अरे, अरे, बहुत नीक करे भौजी, आयु तनी मदद कर दू। आज के टाइम में मनई बहुत कम मिलत मदद करे वाला। अरे बहिनी, हमा कौन मदद करे वाली बात है? किंचा मदद कर देन तो कौन बहुत बड़ी बात है? तू का हुआ? काहे से छटकत है? चलो, लेकिन तो। का भैया, अरे हमरे साथ तुहें चलम कौनो एलर्जी है का? लागत है शर्मात है। बहिनी, अपने गौना में के गूंगा है? आवा, आया, आया। गूंगा तो नहीं ना, ये बोलत है। अब भाई अचानक क्यों देखते, पता नहीं का होइगा इनका। गिर गिर के तो ना पड़े लाग, देखो तो। मिर्गी उर्गी लागत पकड़ ले, क्या होगी? अच्छा, काटे, भगवती काटे, तब हला बनावत है। का हुआ, काहे मारत है भौजी? आपन भगवती काटे भूसा नहीं भरावे का बा, तोहार भूसा भरावत है, भूसा भरावत है। बोल, अब तारे गर्दन नहीं परती है, बताओ। चल, चल सगरो भूसा भर अपने खेते के। घरे तुहाँ चले के ना, ना बता दी थी। और चलो सगरो भूसा भर के घरे धरो। काहे मारत या भौजी? अरे भौजी, इनका कहन भगवती काटू के चलो भूसा उठाए लाई। ये कहन हमरे गर्दा पर या पेड़ चढ़ के बैठा रहे। और तोहार भूसा भरावे आए तो फिर इनके गर्दा नहीं परी। ले, ऐसे बाटे हमें लागत। अरे तो हो ऐसे बाटियो। हम नहीं, हमें ना कुछ कह जानी हूँ। का करे बलाई हो तू? अपने मन से तू बांध के रखा करो, फिर कहूँ ना जाए दिन करो, अतना शक करत हो। चल। लेके जाओ इनका, पता नहीं का सबके पीछे पड़ा रहती हर समय। ए, तोरे भूसा बिना नहीं मरी है, अपन भूसा उठा ले जा। ले जाओ अपन भूसा, ठीक है? अपने मन से दुख संभालो, अपन भूसा ले जावे। अब वो निकल जाई हैं। इनके मुड़े भूसा धरो, धरो। हमार भूसा उनके मुड़े काहे धरी? हाँ, धई दियो, वो धई दियो। और हम एक बोरिया भर के रखे हैं, वो रख दियो। और यहू धरो, तीनों लेके चले, धरो। पकड़ो, अकेले हम ना पकड़ पावे। हम पकड़ाई थी, हम। खजुआए। गलवा लाल कइ दिया वो। यो पकड़। धर यो पकड़। अरे, ओहो, कैसे लेके चलबे हम? हम बताई थी हम कैसे लेके चलबो। हाँ, धरो। थक जाबे हम। चलो, ये छोरे भाई हमारा भाई। तू उठाओ अपने मूड़, चलो। हम ना उठाओ, हमसे ना हुए, ठीक है? हम चली थी हम। तू भगवती काटे, यहू तोहरे मुड़वा उठवाई दी। अरे, थक जाबे हम, करवा दहन। पकड़, यहू पकड़। गरवा। हाँ, पकड़। हाँ, चल। चल, हाँ। बिना सगरो भूसा ढोआए लेहे, तहिका तो हम जाए ना दियब, चाहे जवन होइ जाए। चल, डार ही सगरो। अब तोहरे भगवती काटू रांघनी आवतिया है। अरे तो तीन तीन बोरिया लाद देउ तो वजन नहीं ना। अब भाई तक्का पूरी दुपहरिया सती भया, भगवती काटू तो तोहरे रांघन नहीं आई। सगरो भूसा संझा तक घरे आ जाए के चाहिए, हम जात ही, हम एक्को ढोब ना। सब कमैया के चक्कर में गवा रहे हैं। अरे का जानी कहाँ कमैया हमारे मेहररुआ गोहरा गई, तो हमको ध्यान ही नहीं, ध्यान ले जाए भूसवा नहीं तो भाई कब मारे है। रतिया पहुड़ा, पहुड़ा। ये भगवती काटा गवा, दूसरे के बतावा भूसा धरावत बाटे। ये भगवती काटू, घरे इनके किंचा भय, काम करे कौनो चीज बताए दिया तो इनके गर्दा पाड़े, खजुआए लागे, घाम लागे, हाथ गोड़ पिराए लागे। और दूसरे करे में किंचा तकलीफ है ना इनका भगवती काटे का। बस पहुँचते घरे में खाली भर थरिया खाना चाही हुरे का बस। का बताई हम, हम कहाँ तक कई डारी, घरे करी, खेते में करी। आज बुढ़ऊ आवे ना तो उनका कह दी गोरू बछरू सब बेच दिया, हम कुछ राख ना पाउब। और यनहू का आज बताउब, यनहू का हाल बताउब। कम से कम अपने बेटवा का हाल तो जाने। दिन भर घाम में हम मरी गए, आई भगवती काटा दूसरे का भूसा धरावत है। अरे राम रे। हे, अरे हम कहा लाओ दुई कौर खाना लाओ, लाओ खाई ली, भूख लाग गया है। आ गयो कमाई के? जाओ वहीं खाओ। वहीं क्या हुराव जेकर क्या भरावत रहे हो भूसवा? वही कहाँ हमका खवाई हैं? काहे? भूसवा तो तू उनके भराए हो, खवाए तुम्हें तो क्यों दूसर? तू सोचत हो हम खवबे? जेकरे खिया टहल करो, वही खिया खाओ, वही खिया रहो। उनके बना नहीं ना आज। हाँ, तो हमारे नहीं बना है। अरे, नाहीं बना है तो जाओ, दो रोटी बना नहीं लेती हो। ए, अब्बा बना के खायो। भुसवा ढोई धइल था। हाँ, दुई बोरिया लायन। तुमसे का कहे रहन, सगरो ढोर भूसा रख देहो। अरे, तो घाम नहीं होत है। और उनके जौन भरावत रहा, कमलिया का? हुआ छा रहा है। ए काटू, तू फिर झूठ बोलो, फिर झूठ बोलो। हम भुसवा उठवा गए, हम नहीं देखेन। कितना छा रहा। खाना चाही? खाना चाही? खाना चाही? हाँ। और चाही? और खाना चाही? खाना चाहत होए ना, तो यहीं बैठो दी। भाग जाओ सीधा कोमलिया के घरे का। हम का करे कोमलिया खिया जाई? तो का करे कोमलिया के टहलिए करावे के रहे हो तू? आ? खाली कोमलिया के टहलिए तो करावे के रहे हो, हैं? हाँ? अरे, तू कैसन बाटी हो? तोरे दरिया के नहीं लगता है, हमका मारत याऊ? तोरे दरिया का नहीं लाग, हम अकेले भूसा भरे गए हैं। हमारे सामने अगर मुंह खोला और बोला तो ठीक है ना खाए। फिर चिल्लात हमारे सामने। अरे, बहुत जोर पिरात है, वो तेरे के टोपिया लगा दियो। टोपिया नाही, अब्बे गटइया में तोहरे छोड़ के ना और खींच देबे ऐसे। मर जाब तो? तो मर रह जाते हो। कौनो काम के तू ऐसो नहीं ना। का हम धरती के बोझ बाटन, कौनो काम के नहीं बाटन तो? धरती के बोझ तो हइये है। तू रहा और चाहे ना रहा, कौनो मतलब ना है ना। हला जा, कोमलिया खिया का, वही तुहे बनाए खवाए। कोमलिया। अब कोमलिया भगाए दे तो? काहे कोमलिया भगाए दे? कोमलिया का भूसा भराए हा, कोमलिया के जाओ गोरू को पानी देखाए दियो, कोमलिया के साथे खाना बनवाए दियो, कोमलिया के शौक सिंगार कर दियो, बार बार झाड़ दियो। हम ना जाब उनके यहाँ। हाँ तो हट जाओ हमारे नजर सामने से। जाओ खाना बनाए दियो। खाना चाहिए? हाँ, भूख लागी है। बहे पनिया ना मुँह हम छोड़ दिया तोहरे। अरे तो का मरब हम तो पानी छोड़त यहाँ हमरे मुँह में। हाँ तो भाग जा कोमलिया खिया का। देखा ना पर बता देते हैं। वो कोमलिया तोका बनाए खवाए। बनाए दियो खाना, दो रोटी खाई ली। मैं चढ़े लात मारब ना। ये भगवती कटाओ भूसा भरावत रहे, काम करिहे दूसरे खिया और खाना चाही घरे, जा तोहू को पता चल जाए। टहल ना करते घरे ना तो झुराओ का दिन तो पता चले। देखी तुमका कोमलिया कितना खवाए पियाए दियत है।